हे दादा, सोइहो ना, सो जइहो ना जागियो तो। जल्दी उनरे का है ना, उनर के काम करे का है। का बताऊं, कहाँ ते बहुरिया के पुलिस में हुईगा। मोरी आफत आगे, आ नहीं बढ़िया आराम ते बैठे बैठे खाती रहूं, और दुई बातें अलग ते सुनावती रहूं। ना जाने कहे ई फरमे निकरे, ना फारम निकरत, और ना एक हुआत। का बताऊं। अम्मा, का मुटुर मुटुर निहारत हिया? सोई नहीं है का? अरे कहाँ नींद आवत ही? मारे खटका के, सो जइहो तो का हुई सुबेरे का? अरे सो जा, मैं बता देहूँ तोखा। सो जा अम्मा, बता देहा का? हाँ बता देहूँ, परेशान ना हो। चलो ठीक है, फिर सोई जाती हूँ। हाँ सो जा। अम्मा का मोरी खटका के मारे नींद नहीं आ रही। कलीवा, ए कलीवा, का आए? केतना टाइम हुईगा देखो। अरे सो जा, अबे टाइम में देखते हूँ, 2 बजा रहा है, अबे जल्दी हवे। हाँ ठीक है। या अम्मा का का हुईगा है? काहे के मारे बार बार जागी रही? काहे के मारे जितना हड़बड़ा रही अम्मा? अरे काहे को नहीं, चुपे पर तू। कलुआ, केतना बजिगा? 5 बजा है। अबे पेशाब का उनरा रहो तो देखते हूँ। अरे टाइम है, चलती उनर के जाऊँ मैं। कलीवा, ए कलीवा, कलीवा, ए कलीवा, ए बिटीवा। काली कैसे कहती मिलजुली के काम कई लीन जाई, आवाज नहीं जागी रही। बस बतहिन भर के बतासा फुआरा करत ही दिन भर। करा धरा नहीं हाथ। या करे चाहे ना करे, जब तक करी तो ठीक है, नहीं तो उठा के बैग जूतर मटका के चल जाई। अब मोखा तो करही का परी। का हुई जाऊं? हैं? आज घर बड़ा चम चम दिखा रहा है। अरे झाड़ू लाग गा, बर्तनो नहीं परे, चूल्हा चौका हुईगा। लागत है आज मोखा देर हुईगे थोड़ा उनरे में, तो अम्मा मारी जरन के सब कई डारेन। भखुरी जाती हुइहैं। अरे दादा, कैसे मोरी नींद लाग गे आज, का बताऊं। अब सुने खातिर तैयार रहूं, आज जीव भर सुनइहैं। और हैं कहाँ, देखती हूँ नहीं यहीं। अम्मा, ओ अम्मा, बोलती हूँ नहीं यहीं, कहाँ गई? अब मोखा तो यह नहीं समझे आवत कि आज इतनी जल्दी उनरी कैसे गई अम्मा। लागत है आज मोही का देर हुईगे ज्यादा। का करूं? लावा घर क्या कई दिन है तो मैं हरहन क्या करियाऊं सानी चारा। हाँ, तब तो थोड़ा उनके गुस्सा कम हुई, और नहीं तो बहुते सुनइहैं मोखा। जाओ जल्दी ते। अरे दादा, आज तो गजबे हुईगा, आज मोर खैर नहीं है। या हट, सब कचरे परी हैं, गोबर सब छिछिया डरती ही रात भरे में। अरे दादा, ह्यों क्या काम सब करे परी ही, इनका आज हुई का गा है? आज तो मोरी आफत है। अम्मा, लावा मैं गोबर डारते हूँ। अरे दुलहिन, तू काहे इतनी ठंडी में उनरी है? जा, ठंडी लागी जाई, परू जाके। मैं कई डरी हूँ सब काम, हुई गा है, सानी चारा सब हुई गा है, गोबर भर रही गा है। मैं फेंकी दे हूँ, तू रहन दे, तो हाथ खराब हुई जइहैं। अम्मा, तुम नाराज हवा ना? मोखा जौन देर हुई गई है कि मारी मेरे कहती हवा ना? अरे नहीं, मैं काहे का नाराज हुई हूँ, मैं नाराज वाराज नहीं हूँ। मैं तो ऐसे कहत हूँ कि तो अन्ने हाथ खराब हुई जइहैं, मैं काम करत हूँ ना, परेशान हो। अरे दादा, मैं सपना देखत हूँ का? को मोरे चुटकी काटा, सास का मोरी इतना बदला रूप, मोरे बर्दाश्त के बाहर है। कहूँ ऐस तो नहीं है कि अपने लड़िका का देखावे के मारे काम करत ही होई। अब बाद के उनते मोखा डांट खवाई। समझ गई, यह चालाकी है लागत है सास के मोरी। अम्मा हटा, तुम मैं भरी के फेंक देऊं। अरे नहीं तू जा। अम्मा मोखा फेंकन द्या ना। अरे नहीं, तू आराम कर जाए। कहूँ ऐस तो नहीं है अम्मा, तुम अपने लड़िका का देखावे के मारे काम करती हुआ। तू चक्की है, ओखे देखावे काहे करियो? ठीक है, मैं कही देहा कि तोही काम की नहीं बस। ही? अरे दादा, मोर तबीयत ना खराब हुई जाए, कहूँ मैं पागल वागल तो नहीं हुई गई? ये सब का हुई रहा है? लागत है मोखा डॉक्टर का देखावे का परी। बहुत मजाक करत ही, जा, जा बैठ जाके। अम्मा मोखा फेंक ही लेन द्या। अरे कौन ज्यादा है, इतने हवे जितना तसला में धरा है, पहले मैं फेंक ही भेऊं। फेंक के मैं आवत ही हूँ ना, परेशान हो। अरे भगवान, का हुई रहा है? यह सब सही में हुई रहा है कि मोरी ही बुद्धि खराब हुई रही? लागत है मोरी खोपड़ी में गर्मी बढ़ी गई। जाओ लइके पानी आऊं एक बाल्टी ताजा ताजा हैंड पंप ते, तब पियो, तब बुद्धि थोड़ा ठिकाने आवे। कई ले काम कइले, तोहरे तो समय आवा है। अब ऐसा बनत ही कि का बताऊं। लावा अम्मा कइले, लावा अम्मा। आज कामे कटोरात ही, अब अउरे दिन कहे कहे न करती। कम नहीं है, मौका ढूंढे में लाग ही कि कौन ऐस काम मैं कइ देऊं और मोखा जेल जाके बंद करा दे। तो महू मौका न देहूं, आगे ते आगे काम करे का परे, चाहे मोखा पे मैं जेले न जइहूं। या जौनी हुसियारी में होई, ते आँखों का लीवा ते उनरी कि ना उनरी। उनरी के तो ठीक है, नहीं खानो मही का बनावे का परी। बहुत काम है, जल्दी जल्दी करो। भरि लेओ पानी ताजा। आज मोरी सास के जौन स्वरूप देखे का मिलि रहा है, मोर तो बुद्धि नहीं काम कर रही। समझे नहीं आवत मोर तबीयत खराब ही कि ओखेरी। दुलहिन, तू काहे पानी भरत हिया? हटो, हटो, हटो। अरे तो का हुई, गम्मा मैं भर लेहूँ। अरे नहीं, नहीं, हटो। इतना कसी के घाम है, कहत ही मैं भर लेहूँ। हटो इसी का, मैं भरत ही हूँ। आजा तू बैठ जाके, मैं भर के लावत ही हूँ। अरे अम्मा, तुम काहे परेशान होती है? एमा परेशानी के कौन बात है? हटो। अम्मा, तुम्हारी टाँकें काम नहीं करती हैं, तुम परेशान न हुआ। अरे मैं अबे इतनी नहीं बुढ़ा गई हूँ कि मैं पानी न भरे पाऊँ। ठीक है, फिर भरी लावा। भरे दिया जब बहुत मन कर रहा है। ए नहीं तो। पी ले दहिजारिन, बैठे बैठे पी ले, तोर समय आवा है, पिया वहीं का परी। अरे दादा, ई महारानी आज कैसे खाना बनावे लागी? आज तो चमत्कार के ऊपर चमत्कार हुई रहा है। भौजी, हाँ, बैठ जा। खीर धर दीनौ, खीर बन गए है तो खा ल्या। सुबेरे ते खाली पेट न रहा चाही, कुछ खा ल्यावा चाही। फिर बनावत हियो सब्जी पूड़ी तो खा। भौजी, बोलती नहीं है, डाल लावन, खा ल्या। नहीं, नहीं, अबे भूख नहीं है। कहाँ आदत है तनी जल्दी खाए के? रोज तो सबते बाद के खाती रहो 12-1 बजे तक, तो आज तनी जल्दी कहाँ भूख लागी? और तुम हटा, मैं बनाऊं जिज्जी। अरे नहीं, मैं बनावत ही हूँ, तुम बैठा। आदत बना ल्या जल्दी खाए के, कहे तो रोज अबे तनी ही जल्दी मिली तुमका खाए का। कहे के मारे? अरे ऐसे है भौजी, कैसे चंदरत ही, कैसे बनी बनी कहे के मारे? जा पसरा बैठा लीला बैठ के, यही खातिर परेशान रहत थी। अब कहत ही लावा जिज्जी बना लेऊं। जीव जराए परी ही मोर बस, रोज मोही का थोपे का परी अब। अरे प्रभु, कौन चमत्कार कीन्हो आज रात के तुम कि महतारी बिटिया इतना सुधरी गई। मोरे तो हजम के बाहिर है। भगवान ये चमत्कार ऐसे बनाए रहो। अब बढ़िया महू बैठे बैठे खइहौं। सही बात है, कहत है सबके दिन आवत है, अब मोरो दिन आवा है। जाओ नहा लेव, एके बाद खा लेव फटाफट बैठ के, और आराम से फिर परे परे यूट्यूब देखिहौं। आई दादा। अरे मोर कमर टूटी जात ही। अरे मोर तो मूड़ बहु पिरात है। आँखी फूट गई चूल्हे में खाना बनावत बनावत महीना भर ते। देखहूँ कम लाग है, आगे कैसे का हुई। अरे मोर तो कमर चढ़ुका गे काम करे करे। अरे दादा, बहु पिरात ही। अरे जब इतनी क्षमता न रहे तो कौन जरूरी रहे काम करिके? ए तो का करो, को करी काम? को करी? भौजी करिहैं, को करी? पहिले तो वही करती रहे। आई वा तोर भौजी। अरे दादा, तोर भौजी कलेक्टरी करी कि काम करी? कहाँ ओखा फुर्सत है? कहे, भौजी कलेक्टर बनी गई का? आई कलेक्टर नहीं बनी गे, लेकिन कुछ तो बनी ही गे। का बनी गे है? अले, मोखा तो पता नहीं है। कल्लीवा, का बनी गे है? पुलिस वाली बनी गे है। अच्छा, अले, मोखा को बतउबे न भा? नहीं, मजाक है करत हिया। मजाक हजाक नहीं करेउ, मैं अपनी आँखिन ते कानन ते सुना हूँ। आइस कुछ हो तो भाई बतावत। आई बतवा भाई न बताई, दोनों मेहरिया मनसवा मिल के पिलान करत हुइहैं मोखा जेल पहुँचावे का, तो का बताइहैं? काहे? तोखा काहे जेल पहुँचइहैं? मोरे हे ऊपर तो जरत बरत ही, मौका ढूंढत ही हुई। अच्छा, तो यही चक्करे माँ काम वाम करती रही हवा। तबहीं तो मैं कहा कि अम्मा तो टसके वाली आए ना, कहे इतना दौड़ दौड़ करत ही काम। हाँ दहिजार, तू तो जरूर देख हुइया, जिंदगी भर वह तो करत ही है, मैं कौन कुछ काम कीन हूँ कबहूँ। कहा तो टसके वाली न होए, जब ते पैदा भा हुइया वह खवावा हुइयस नहीं, वह तोखा इतना बड़ा कीन हुइयस। शर्म नहीं लागत या बताए में। अरे अम्मा, तुम नहीं जानती हो, ये भौजी ही का पिरौंधी है। देखती नहीं हो, वही के आगे पीछे मंडरावा करत है दिन भर। अले कलीवा तो फिर एक के चार गढ़ावत ही, यही के मारी मोर पटरी नहीं खाती थे। हाँ तो नास कटे को तोथे पटरी खवावे चाहत है, जा पानी वही भौजी के लगे, डोल जाके वही के आगे पीछे। अम्मा, ज्यादा पाँव पिरात हो तो दबाऊं का? नहीं, ठीक है, पाँव आए रहन द्या, तो तुम सीधा गर दबा द्या अम्मा क्या। सब घर भर मिल के मोरे हे पीछे परे हैं। परेशान न हुआ तुम, काल ते काम वाम न कीन्हो। तो को करी काम? यहै करी, यहै, जौन बहुत आगे आगे बड़ी अम्मा बनत है। बड़ी अम्मा नहीं बनते हो, मोखा लागत है झूठी बात आए। पुलिस उलिस में नहीं भे, आ नहीं तो दौड़े उड़े न जाती का? ओखा दौड़े का जरूरत ही, दिन भर चिटकत रहत ही, ओत्ते बहुत है। छिपकली कहूँ के। तू तो उल्टे बतैया, कल मैं तुम्हारे सामने पूछिया हूँ, ठीक है अम्मा? ठीक है। और ज्यादा पिरात हो तो मैं दवाई लाऊं? नहीं, रहन दे। हाँ, ठीक है। काहे अम्मा? का? कहूँ ऐस तो नहीं है कि सही में न होए, हम पांचे फालतुए परेशान हन काम करी करी। अब मैं का बताऊं, तोही तो सुनत ही। कहत ही तो यह रहे, भैया यह पढ़त तक कि you are selected for UP Police। तो हुई गे हुई फिर दहिजारिन। अ ना भे हुई तो अम्मा? तो तोहार मूड़ दई दई मरिहौं, या जान लीन्हेस। मतलब भय हुई तो, ना भय हुई तो, दोनों मा आफत ही है मोरी। No, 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 no.